पिया साइकिल बेचि क कार लाई दा, चाहे दादा का आपन लोन पे कइ दा, चाहे माई के आपन गिरवी धइ दा। पिया साइकिल बेचि क कार लाई दा। अरे मोटकी पतोहिया, हम्मै गिरवी धरत है का रे? हाय रे दादा, लागत है बूढ़ा हमरे गनवा सुन लिही का। लाओ दादा, कौनो बात बनाई। नाही अम्मा, अरे ई गाना रहा दादा, केका लोन पर धरी था, गिरवी धरी था हम। अच्छा सुन मोटकी पतोहिया, जा एक लोटा तनिक पानी लइया, पी ली तो। अरे वतने दूर से आएन दादा, मारे प्यासन मरी जाई था, पैदरे गएन पैदरे आएन। यही से तो अम्मा कही था साइकिलिया बेच के करवे लइ दिया। मने साइकिलिया बेचे के बाद मनई मोटरसाइकिल सोचा था कि सीधा कार हो? अरे अम्मा, हम यह कही था कहाँ रोज रोज चले के रहा था, एक रोज कहूँ जाए के रहा था, तो करवा ज्यादा नीक रही, ना घाम लागी ना बतास। अब कहि दो अपने अपने भतारन से थी कमाए और लइ दिया। या मोरी मैया, अपना दबाए दबाए धरे ही चला भतार ले हमरे लोग का। का भई अम्मा, चौरा दिहिन नहीं कोटेदार? नहीं, वह तो जाब डाँड़ होई गए, पैदरे गएन पैदरे आएन, कहन लाओ अंगूठवे दाब दी, कहिन अबहीं हम जल्दी में हई, अबहीं अंगूठा नाई दबवाइब। अच्छा रहो, मत हम पनिया लेके आई था, बैठो। प्यास तो लागिन गए होई, उतने दूरे गए रहे हो। ई का रे पतोहिया, छुच्छे पानी लइ आए, तनिक एक रोरी भेली लइ आए होते, चाहे फुटही बतासा। और ना कोनो मर मीठा हो तो तनिक चीनिये लइ आए होते, फाँक लिहे होइत। अरे अम्मा, हसाई तक को मीठा नाई है घर मा। लाव अच्छा, वैसे पी ली। घ्वाट, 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 घ्वाट। और लाई अम्मा पनिया? नाही पतोहिया, तनिक मीठा सीठा रहा था तो ढेर पी जात है। मिठवा सिठवा नाई रहा ना, हमारा हिया हरन भर के पानी से मार। वहर दौड़ दौड़ जाए थे कोटेदरवा, अंगूठवे नाई लगवावत बाय। एक टेसन उ दाबे है, वतने दूरे जाए थे रोज घामे अम्मा। दूसर टेसन दाबे है, बिटिया के बियाह नाई कहूँ तय होए पावत है। अरे अम्मा, बस बस, वह तोहसे कहे वाली रहन। अरे ननदियो के बियाह टेसन ना लियाओ। आज ही या जहाँ ड्यूटिया करत है, वहीं एक जने मिला रहे, तो ये बातचीत ऐसे चलाइन, तब बताए हैं, बड़ा बढ़िया लड़का बा, पढ़ा लिखा। हम तो यह कही था अम्मा कि रोज हर वहर भर से अच्छा है कि तय तुआम कइ दियो। अरे खेत बारी कुल है, बाग बगीचा, लड़कवा कुछ कमात धमात बा है? अबहीं ना पढ़ैया वढ़ैया छोड़िस है लड़कवा जल्दी है, मनो एक दुई ना दिल्ली उल्ली होया है। और काम भरे खेतिया बरिया बा है, 5 बीघा खेत है, बाग बगीचा है, एक्का लड़का है। कहिया सूतत का अम्मा रतिया हमसे बतावे लागे हुए, कहिन अम्मा से पूछ लिहो, बताइ दिहो अम्मा का, ओकरे बाद में लड़का ही बुलाए के देखवा दिया लड़की। चलो दादा, तनिक टेसन दूर भय, एक्का लड़का 5 बीघा खेत है तो कम नाई है। हाँ, ना नंदी का झंझट, ना जेठे, ना देवरानी, अकेले रही राज रजी बिटियावा। तब और का अम्मा, ऐसन बियाह कहाँ मिला है? चलो तब ठीक है, तू नहीं चिंता कइ दिहु, कहिया आवत है लड़कवा देखे? अबे अब्बा उनसे फोन कइ के बताई था कि अम्मा से बातचीत होई, अम्मा राजी ही, तो अपन हिसाब से लड़कवा लेके आवे भाई। ठीक है, तो है ले जा जगह वगह माज दे पतोहिया, और हम जाते तनिक गोबर ओबर टार दी, कमवा तो परा है बाहरे कुल। ठीक है अम्मा, जाए हम अंदर कमवा कुल निपटाई ली। जाओ, जाओ, कइ डारो। हऊ भीतरी के पल्ला बंद राखे पतोहिया, नाहीं कुकुर बिलार जुठार दी खाना पानी। ओका तनी होश राखा कर। हाँ, हाँ, अम्मा होश राखे है। अब रोजे थोड़े जुठारी, एक रोज जुठार दिए रहा तो अब हम चौकन्नी है। हाँ दादा, कैसो नंदियो के बियाह तय हुए, घर खाली हुए, ना को काम करा ना धाम, बैठ कहीं खाली खात ही। ऐसे नीक है जा अपने घरे दुआरे कसर निकरे। आज भौजाई के साथे हथो नाई बटावे खतनी को। हम तो चाहित है भैया लोग बहनी लोग, होई जा अपने घरे दुआरे जाए। हाँ, ननदी के ब्याह कराई दियो पिया, हाँ, कराई दियो पिया, घर खाली जल्दी हुए हमरो पिया। सोची था यहीं से अपने जानू बानू लगे फोन लगाई, बढ़िया जगह है। हेलो, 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 पता नाई कहाँ है। अब वह चाहत है कि अब्बा भौजी वौजी आवे हमार, हमें देख लें। जब हमें मौका रही तो उन्हें नहीं, उन्हें मौका रही तो हमें नहीं। हेलो, हेलो, हेलो। हाँ, हमार लाल छड़ी मैदान खड़ी, बोलो, का हाल चाल है? इससे पहले लगावत रहन तो यार तू फोनवे ना उठायू, तो अपन हम चला गए इंतजारी कई के। अरे तो हरदम कहाँ खाली रही था, कामो धाम थोड़ बहुत कराव परत है भौजी लोग के साथे। ये दादा, ई नंदियो कैसे बतुआत ही? मनो कोनो लागत है चरौधा फोन हुए। अगर पर सही जाए बतुआए को तो वहीं सब रात वहीं ना बतुआए लेती। काकरा बगिया माई पिछुआरे। अरे बापा, ई खखियो आई गा। आही रे बपई, अरे बड़की भौजी, कुल आदत तहार नाई नीक हो दादा। हम मने बगिया मा आके बतुआई थे अपने सखी सहेलर से, और तू चली आई हियाँ सुनाए, डुकारी लागत है बपई, बातन के आवत ही। अरे हमारे नंदियो, हम बात वातन के नाई आ रहन, आ रहन लकड़ी का, और एक बोझ लकड़िया जैसे उठावे चलन तो देखेन हे हमरे नंदियो ठाड़ ही, तो हम कहन लाओ दादा लगा तक जाके तनी पूछी का बात है बहिनी, बाहर भीतर आ रही हो का? नहीं, हम तोसे अगर झूठे कह दी कि बाहरे भीतर आ रहन, तो तोहरे विश्वास हो जाई? हमरे हाथ में फोन है, अब्बा कह दी, "हाँ भौजी, हम बाहर में भीतर आ रहन," तो अब्बा मटक के कहबू, "तब बहिनी हाथ में फोनवा लेके कैसे बतुआत रहे हो?" तो बौरही ना है कि झूठ बोल देबा कि हाँ बाहरे भीतर आ रहन। आए रहन अपने सखी लगे फोन करे। तो बहिनी सखी सहेलर से तो घरहूँ बातचीत कर सकत हो। या लियो। अरे भौजाई कहूँ का ना होती, कहूँ ना छोड़त ही। हुआँ आई गई बगियो तक। कोनो जरूरी है कि सखी सहेलर से वहीं तक बात करी? हैं? बगियो मार के नाहीं कह सकित है। ऐसा ही जानत है कि पाकल पाकल पकनारी गिरत है, बीने के चक्कर में आ जाइत है, तो हाथ में फोनो रहत है, तो उनके फोन आवे लाग तो हम कहन ला दुई झोंक बतवा ली, अत्ते आक तनी। हर वक्त ऐसे सकाल करत हो, अब चल के हम अम्मा से कहब, बहुत अत्ती हो कई दिहे बाटू तू भौजी। अरे दादा, ये तो बूढ़ा से कह के मराए डरिया। अरे नाहीं हमारा बहिनी, काहे अक्का सक्का करब दादा, तू बतुआओ अपने सखी सहेलार से, अम्मा से ना कुछ कहे भाई जायो। हमहू तनिक डोलिया लकड़िया लेके जाही वाली रहन, कहन ला अपन नंदियों का अठू खुशखबरी सुनाई दी। अठू बहुत बढ़िया खुशखबरी है बहिनी, खुशखबरी। ऊ कवन खुशखबरी भौजी, जौन घरा नाहीं बताए पाए हियाँ बताओ थियो? अरे तो बहिनी, वह तो कही थे घरा हेरन तो कहाँ तू मिलियो, तो हम बगियावा में आइले रहन कि लकड़िया आने वही के रहा, तब देखेन तुहे तो वह चली नाहीं आयन है, तब तू हमरे ऊपर बिगड़त हो कि बात सुने आई है। हम खुशखबरिया सुनाऊ मारा ज्यादा आयन है। तो कैसन खुशखबरी हो दादा, सुनाई दियो। अरे बहिनी, तार बियाह तय होत है। तोरे भैया जहाँ कमवा करल वहीं एक जने रहे बताइन है। यक्के भाई है लड़कवा, 5 बीघा खेत है, बाग बगीचा कुल। पढ़ाई लिखाई पूरा होई गए, दुई दुई दाई गए दिल्ली कमाए वहाँ। इहे तू खुशखबरी सुनाए हो मारी डारे वाला। अभी हम पढ़त लिखत है, अभी हम बियाह नाहीं करब, जौलिक हमार पढ़ाई नाहीं पूरा हो जाई। अरे तो बहिनी, पढ़ाई लिखाई अपने जगह ही पर हो, पढ़ाई लिखाई अपने जगह ही पर। जहाँ जाबू नीक परिवार मिल जइहैं, वहीं आधा पढ़ाई पूरा करवाए दिहैं। तहार पढ़ैया काहे नाहीं आधा पूरा करवाए दिहे रे भैया? तू तो पढ़ते लिखत रहू अपने यहाँ। अजा बहिनी, पान मा पान दाई फेल रहन, ओकरे बाद मा 5-6 साल बाद बियाह त होई गया, तब चले 6 से 9 लिखा पढ़ावे हम। तू गजब बात करत हियो। हाँ, तो हमार जब बीए फाइनल हो जाई तब शादी वादी करबे। अरे बहिनी, इतना नीक रिश्ता है दादा, जो तो हाथ से निकल जाई तो तोहरे महतारी खाटिया पकड़ ली, मर जाइए, बस रह जाबू। हाँ, वैसे वन्ना रोज टसन दाबे रहत है, बियाहवा नाय कहूँ तय होता, नाय कहूँ तय होता, रटा करत ही। अच्छा तो भौजी, ऐसे डोली जाओ ना, तहार खुशखबरी सुन के हमार मूड नाचे लाग। हम तनी भर और बकिया है, बतिया अपने सखी से कैली, तब घरे बाई था। चलो ठीक है बहिनी, ठीक है। हाँ यार, ही खुशखबरी सुनावे कि दुख खबरी। अब लाओ हमें नहीं जुरतिन बताई। Hello, hello, hello. हाँ जानू बानू, अरे के रहा हो? लागत है केहू आइ गए रहा, यही नाते हमहू फोनवा काट दिए रहन। हम्मे अवजिया सुनान कि तोहरे लगा केहू आए परा। हाँ यार, अरे बड़की भौजी रही हमार, कहूँ मनो हमार बियाह पटियान है, लड़कवा देखा आवे वाला है, 5 बीघा खेत है, एक लड़का है। अब तो हमें इतना टेंशन धावत है कि हम का बताई, कैसे केहू से कही कि हम तोहाँ चाहित है। कौनो आइडिया बताओ यार, नहीं मरी जाब हम। सखी का फोन रहा, सहेली का फोन रहा, कैसो कह के भौजी का टरकान है ऐसे। सुनो, सुनो, हम एक बात बताई था, और जैसा जैसा कही था तैसा तैसा तू करो। कैसन बात बताओ जल्दी, हमें तो जान पता मरी जाब अब कपकपी पकड़े हालत सुन के। जब लड़कवा सार तुम्हें देखे आई, तो तू नाटक कैले हो कि हमरे भूत प्रेत धइले हस, हाँ ना? नाटक बढ़िया है, भूते प्रेत कैले हो, बस सार वैसे भाग जाई। ए हाँ हो, सोची कि तो दादा भूत ही प्रेत ही, एकरे लगार वगार आवत। बहुत बढ़िया आइडिया बतायो। हाँ, तो सुनो, ऐसा नखड़ा बनायो, तब ओसे सारे तहार पिंड छुटी और फिर बाद में हमार तहार ब्याह पक्का हो जाई। अच्छा, तो ठीक है ना, ठीक है, हम रखी था, हम जाए तो घरे ना आए, भौजी हमरे सब कहा जाई हैं कि इतने देर तक बतवाती मनो कोनो बात है। ठीक है, ठीक है, तब जाओ, जाओ, तू सुन के तो ऐसन बात सुनाओ कि हमरे बहुत टेंशन होई गए। चलो अच्छा ठीक है, तो का करबो, अब हम जैसन होई तैसन आगे तुम्हें बतइबे, हैं? आगे तो लड़कवा का देखा है, तब जैसन हमरे ऊपर बीती, बतिया फोन लगा तुम्हें बताई। हाँ यार, हम तोहरे ही इंतजार में रहब, और जैसे कहे है वैसे करे हमारे डार्लिंग। हाँ, तू टेंशन ना लो, वैसा कर। अच्छा डार्लिंग, तो सुनो, तू गाना सुनाई दो रखत रखत। यही नाते हम बगिया में भाग आवा करी, तो तू गाना रोज सुने लागत हो हमसे। और तहाँ हमरे भौजी ओजी पिछवारे पिछवारे अगर घर से कहूँ बात करी, तो सुन लिहे तो जुरता है सब कम मर यही है कि कोनो बेटौने हुए। सुनो अच्छा, तब सुनाई दी थे, जब गाना सुना लो रोज, तार कोनो गलती नहीं, तोहरे अमल पर गया हमार गाना सुने। या जैसन सोचले रहली वैसन पियवा मोर बा, साँवर बा न गोर बा ना। जैसन सोचले रहली वैसन पियवा मोर बा, साँवर बा न गोर बा ना। अपना सुनाई दो आज अब तू। हे गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तहर जोड़ केहू नइखे, बेजोड़ बाड़ू हो। अच्छा, चली था ना, चली था ना, भौजी जी सब कहा जाइए। अच्छा, बाय, बाय। बाय, बाय। चली दादा, तो गजब नरक भाई सन खबर भौजैया सुनाई सी। हाँ, सोचे रहन पढ़ लिख ले, बीए फाइनल हो जाए, तब अम्मा से बताई अपने कि एक लड़के चाहिए था हमारे भाई से करवा दे। अब तो ये गुण लगाई जौने बताए, हमें देखे थे जो जौन आवत है हम। हे मोरा ननदिया जल्लही, हे मोरा ननदिया जल्लही, मारै ससुरिया कै ताना मोर ननदिया झलही। काव ताना मरिहैं, अब अपने बियाह गौन होइ जाई, चली जइहैं यहाँ से। अरे, आइ गई बच्ची। अरे सुनो ही, अरे शैम्पूल वैम्पूल लइके बढ़िया मूड़ ऊड़ धोइ लियो, डाई साई लगाइ लियो। देखा आवे वाला है, तोहरे भैया से बातचीत होइ गए, कहत रहे बिहान लड़िका आई। हम बनावटी तैयार वैयार नाहीं होइ पइबे, जैसे हई तैसे, जेकर मन कहते हमें सादा गोदा देख के पसंद कइ ले। अरे हमार ननदिया दादा, तू ऐसे सुंदरी है, तुहन देखते ते पसंद कइ ली। हाँ, मारी पकड़ निहाल है। ये मोरी मैया, इतना खुशी वाला बात है तो ये पहिया ननदिया कान काहे नाहीं खुश भए? कुछ दाल मा काला तो नाहीं है? होइ सकत है, केन सोचत हो माई दादा छोड़ के आने घरे चली जाब। या, आज मोरी ननदी बिकाऊ केहू लई जाओ, 100 के लई जाओ, चाहे 50 के लई जाओ, मोर मना भरि गए, फ्री में केहू लई जाओ। या, आज मोरी ननदी बिकाऊ केहू लई जाओ। आवत तोहाँ लइके जइहाँ। जाई दादा, तनिक दुआरो बहार दी। ई का रे अम्मा, ई भौजी के रहते तै का कपड़ा लत्ता धोत है रे? धोइहा नाहीं बा? अरे बाहर कामे मा बाझी ही तो धोई ली था, दुई ठू है। ऐसा मन पर का दिहे रहबू तो अपने मन के भौजी होई जइहे, बाद में धोहू नाहीं चाहिए, देख लिहो। अरे नाहीं बच्चा, कबो ऐसा नाहीं करे ही तो दूसरे के बिटिया का करे उड़ाई। धोए धाम नाहीं कमी बा, सेवा बर्दाश्त खूब करे नी। का करे झूठा उड़ावे जाई या बहिनी। अच्छा तो ठीक है ना अम्मा, हम जात हई बगिया मा। हाँ, जात हई रे, पकनारी चुअत खूब खाए। अरे बहिनी रहे दे, तो तुहार लड़का वाले आवत हैं, देखा बगिया उगिया घूमबू तो करिया हो जाबू बच्चा। अब हद तेरे का अम्मा तहूँ है, हैं? जेकर मन कही एक दाईं नहीं 100 दाईं, जेकर गर्जिया कही ते पसंद करी। चली बनावटी क्रीम और लाली लिपस्टिक पोत के देखाई, बड़ी सुंदर है। ओका कुल करे तो सब है सुंदर लागत है। वैसे ओरिजिनल मा सादा गोदा जे पसंद कइले, वो वाला पसंदवा ठीक माना गा है। अरे बच्चा, चलो बच्चा, नए जमाना के तोहरे लोग हो दादा, तोहरे लोग जानो, हमरे लोग का जानी इतना। तो ठीक है, तो धो धाव ना अम्मा, जाई था हम खाई ली पकनरिया। जा बच्चा, जा, तोरी खाई लो, बीन ले बच्चा, बियाह गौन होई जाई, वैसे तरह से वो बगिया सगिया में कहाँ निकरे पैबू ससुरे में। अरे दादा, यार, नरक तो करे जात हो। का अरे बहिनी, अरे तनी गुनो ढंग सीख त, तो हर घड़ी हरदम फोनवा ही लिहे बैठी रहा ले। का रे अम्मा, त कचवाए रहत है, जैसे भौजी हरदम कहली फोन वाली हो बहिनी, फोन वाली हो, ऐसे तो हूँ, हैं? घर में कमवा कचवा देखी थ भौजइया कस करत ही, हमरे आँख है, फुटा नाई है, देखी थ कस करत ही, हमरे देखी का जात है। उनके लोग करा करत ही तो हम आँखी देखा करी थ। अच्छा बहिनी, तब तो बड़ी गुनी हो कि भौजाई लोग काम करे, नंदी आँखी से देख ले तो आई जाए। हाँ, तो आँखी से देखे रही तो कैसे करत ही, और कंप्यूटर यस दिमाग में बैठाए रही थ। तब चलो, तब ठीक है बहिनी। हे अम्मा, अरे आवत है लड़का देखे राही में है। वो फोन कइके बताई ना कि पानी धानी पिवाई दियो, बहिनी का कुल सिखाओ खाई दियो, का का बोले बतुआ खा कैसे। ए, ढेर टिपी टिपी ना करे रे। और जौन कुछ पूछी पढ़ाई पढ़ाई के बारे में बताई दिए, हमरे लोग पढ़े लिखे नाई है। हाँ बहिनी, और गाना बजाना कुल निक के सुनाई दियो, और हर बात का जवाब दियो बढ़िया बढ़िया, जौने जाने होशियार पाई था। जवाब तो हमें देब किया घाय जाबू तोरे लोग। अरे ठीक है, आवे दियो पहले यहाँ तक। या पतोहिया, चल के कुर्सी उर्सी धरू। हाँ अम्मा, चली था, चली था। चलो चली का इंतजाम करी, आवत है दामाद जी। यहाँ देखी लड़कवा कैसन है। हाँ अम्मा, वो कुल तो हमरे मन में लाग है। अगर लड़के अपने मन से कहूँ बियाह करा चाहे, अपन डिसीजन लेवा चाहे, तो माई दादा साथ नाई देता, और अपना चाहे जहाँ बोर दिया, खुशी खुशी। आमे देखे, अगुवाए देबन है। सारिया का गजबे गाँव में लड़की देखा जाई था, मने अभी एकरे गाँव पक्की रोड नाई बना है। अरे हाँ, जैसे गाँव का रोडवा है वैसे लड़कियाँ ना हुआ, उतना ही सुंदर खड़बीहड़ कर। अब तो देखे में पता लागी। कुर्सी उर्सी तो सेट कई दिहन बढ़िया से। अब चली देखी अम्मा अगर कहे तो वसारा महिया, और नाई तो अंगना महिया, और नाई यही कोठरियन देखाए उठे का करे खाए। हाँ दादा, हमरे नंदी के बियाह तय हुआ था, मैं वैसे बहुत खुशी है। आपके गांव का रास्ता बड़ा खराब रहा, हमरे लोग के गांव में तो बढ़िया पक्की रोड बना है। अरे बाबू, यहाँ का प्रधान वर्धान लूटे खाए लिया था, रोड बनवाई है भला। या पतोहिया, अरे जा पानी धानी लाओ। हाँ, हाँ, अम्मा जात है, जात है। नाही, अभी पानी वानी ना मंगावा जाए, पहले लड़किनी दिखाई दिया जाए। लड़की देख ले तब पानी हमरे सरकी। बिटिया को बुला लाओ हो पतोहा, देख लिहैं तब पानी पीहैं। हाँ, हाँ, जात है अम्मा। बिटिया भैया ना हमरे कमी पाइबो, गुन का आगर ही बिटिया बा। ओ बाबू, ई समझ में ना आवत है, तोहरे मुड़ो में बार ना आई है का? अरे मुड़ो में बार काहे नाई रही? कहूँ प्लास्टिक क मनई थोरो ना होई। अरे हमरे पटीदारी में हमरे काका एक्सपायर होई गए रहे, तो बार बार बना रहा तो हम बनवाए रहन। ए हाँ बाबू, नाई जानत रहन। अरे मरनी करनी पड़ गए तो छिलौही के परत है। बड़ा संकारी हो बाबू, आजकल के लड़के तो मरनी करनी पड़ जाए तो नहीं बरवा छिलावा चाहन। नाही तो हम तो अब भाई पटीदार के मरे बार छिलाई थे, चाहे जौन हो जाए। बाप रे बाप। को भौजी, मूड़े में बार नाई पेटे मात ना, यही से हमार बियाह करावत हियो। अरे बहिनी, केन छिलाए उलाए लिहे हुआ, चिलर उलर परा रहा हुआ। अरे चुप रहो रे, छिलाए बाटे, पटीदारी में इनका काका मरि गए रहे। तब ये नहीं का जब अटीदारी पटीदारी में केउ मरी तो केउ बार नहीं छिलाई। चलो कुर्सी बैठ। जाओ बहिनी, जाओ कुर्सी बैठो। और जैसा जैसा सिखावा गा वैसे वैसे जौन जौन पुछिया बतावत जाओ। बियाह कटे उ छिटे ना पावे बहिनी, बड़ा बढ़िया बियाह बा, एक लड़का है जनते ही हो। ठीक है, लेक्चर ढेर ना दियो। लड़की तो बहुत अच्छी दिखात ही। हरमेउ पता लागे कितनी अच्छी है। और बताओ, खाना पानी बढ़िया बना लेती हो, अच्छा स्वादिष्ट? बना ली था। पढ़ाई लिखाई कहाँ तक हो पा है? पढ़ाई लिखाई जहाँ तक हो पा, तहाँ तक हो पा है, लेकिन अब कहाँ हो पाई। मतलब? मतलब यह कि सब कुछ समन्वय है। अरे चलो, कौनो बात नाहीं है, आधा पढ़ाई हमरे यहाँ से हो जाई ना, ओकर कौन टेंशन है। और आगे पढ़ाई करे के बाद का करे के इरादा है? मतलब? अरे मतलब जैसे नौकरी चाकरी करबू कि खाली हाउस वाइफ बन के रहबू? देखा जाए जौन आगे होई, पहले से का बताई। अरे बाबू, कहो तो पनिया मंगाई, लड़किया पसंद हो तो बताओ बाबू, तस मंगाई पनिया। अरे लड़की, लड़की तो हमें जुरते पसंद आइ गए। इतने सादगी में लड़की रहत ही, सादे में जब इतनी सुंदर लागत ही तो पहिन ओढ़ लिहा तो कितना लगिहा। हाँ भैया, हम तो कहे नंदिया से कि मने जाओ टीम टाम कइ लियो, सज वज लियो, तो कहीं हम कुछ नाहीं करबे, ऐसे सादे गोदा रहब, जेकर मन कही ते देखी। कहत ही कि सादे गोदम लड़किन का देखाई दो, के पसंद कइ ले तो बहुत नीक माना है। हाँ बाबू, कहत रही हम बनावटी लाली लिपस्टिक पोती के सुंदर नाहीं लागब। वह कुल तो देख के हैरान है कि आजकल के लड़की अब तक भौंहा सेट करवाए लेती, फेशियल कराए लेती, वो चमक चुमक पहिन के बैठती कि काव कही। अरे ये तो वैसे कह दी जैसे ना कजरे की धार, ना मोतियों का हार, ना कौनो की ही सिंगार, तब्बो कितनी सुन्नर हाई, ये कितनी सुन्नर हाई। अब लागत है हमें आपन असली रूप लावक परी। ये तो फिदा होइगा है। लाओ दई जुग डरवाई, भागा हाल यहाँ से। मन का लड्डू काटत है, मन का लड्डू। है धुत्तुड़ुक तुड़ुक, धुत्तुड़ुक तुड़ुक, धुत्तुड़ुक तुड़ुक, धुत्ताड़ाड़ा, धुत्तुड़ुक तुड़ुक, धुत्तुड़ुक तुड़ुक, धुत्तुड़ुक तुड़ुक, धुत्ताड़ाड़ा। का रे टकलवा, त हम्मा पसंद करे आहे? अरे बोटी बोटी काट जा रे, बोटी बोटी। भाग ले हसे, भाग ले। औकात समझ में आइगे कि नाहीं? अब्बे, यका छोड़ तहुक धराप, तहुक धराप, तहुक धराप। हाय रे बाबा, ई का होइगा अम्मा बहिनी का? अरे हमारे दादा कहत बा तहुक धराप, तहुक धराप, तहुक धराप। लागत है कौनो कुछ कह के खवाई दिहे हिट वाला मोहल्ला का हमरे बिटिया बा। अरे अम्मा, के जाने दादा, सोचे हुआ देखे सुने आवत है, इतना बढ़िया रिश्ता है, उचटाई दिही कौनो का दादा, खवा कुछ हमरे नंदिया। ओए टकले, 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 ओए टकले, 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 भाग जा यहाँ से, भाग जा, नाहीं तो चीन्ह ही नाहीं परबे अब्बा। आई जड़ी कनपटिया पब्बा। हाय रे बपई, ये तो हमरे साथे बहुत बड़ा धोखा हुआ था। इनके तो भूत प्रेत धरा हो। हाँ, तो बोल, तोका लड़की पसंद ही? हाँ, ही पसंद। अरे, तो अब्बा एक चटकना और पइबे फिन से। बोल, अच्छा, तोका लड़की पसंद ही? यह लड़की से ब्याह करबे? हाँ, ठिका जइहे तो करब। अरे, तो अब्बा फिन एक चटकना पइबे। अरे हिया भैया, कह दो नाई करब दादा, नाई अब फिन तुहा मरिहे तहार गलवा उछरी आई। अरे मने अभी कौन मेर तहार नंदी रही हो? एकरे तो भूत प्रेत लगा धरत है। अरे तो हमार भैया कह दो कि तो नाई करब, तू तो कहत हो करब करब, वह चाहत हो कि बे फिन पाओ। नाई भागे हसे टकलवा, अब्बा यही कुर्सिया लेके दाई मारा। धरे है अन्हा बताऊं धरब, तहूँ धरब, तहूँ धरब। हमरे जीते हमसे तब बियाह करबे। हे भाई, लौड़े पर है ऐसन बियाह गौन, हम नाई करे खाए। यानी कि ऐसे भूत प्रेत लगा धरी तो हमरे के दौरी। और जब तहार बिटिया भूतही परेत ही रही, तो हमरे गले जानबूझ के बांधत रहे। वहाँ तोहरे लोगी तो कहो सामने के सामना होई गए, सब कुछ सामने आई गए। अरे तो भाग, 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 भाग ले, भाग ले, भाग ले, भाग ले, नाहीं तहूँ धरब, तहूँ धरब, तहूँ धरब, तहूँ धरब, तहूँ धरब। हाँ रे बपई, भाग लियो। अरे अम्मा, ये तो बहिनी बेहोश होई गई। अरे बपई रे बपई, लागत है भूतवा 2 मिनट का छोड़िस का। हाय रे दादा, बिटियावा बेहोश होई गई। लागत है पिचसवा बेहोश कई दिहिस। कौनो टोला मोहल्ला कुछ कई का खवाए दिही दादा, जरी मरैनी वैसे देख के। हाँ अम्मा दादा, कहूँ देखावे सुनाव परी, झराव परी करिया रे। पकड़ू रे, पकड़ू मोटकी पतोहिया, लई चल, लई चल बिटियावा कहूँ। अरे अम्मा, लइके चलो कहूँ खटिया अटिया पलार दी और चल के कहूँ दादा दुआ भभूत करावे वालन से पूछा है कि मने का होई गा, झारे झूरे बतावे दादा। हाँ दादा, ई गजब होई गए। हेलो, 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 हाँ, कहाँ हो? अरे खुशखबरी है, खुशखबरी। अरे जैसा बताए रहो वैसा नाटक करे रहन, भाग गए लड़िकवा। का कहत हो? मिल ली तुमसे? अरे अच्छा मौका निकाल के मिल ले भाई। हाँ, हम कहला तुहैं निश्चिंत कर दी, निश्चिंत रहो। ब्याह छुट गया, लड़िका भाग गए। ठीक है, ठीक है, अच्छा चुप रहो, अम्मा आवत ही। हमार अम्मा आवत ही भौजी हमरे लगा। हाँ, ठीक रखो। चली बहुत बढ़िया नाटक करे रहन, छुट्टी मिला। का होई गए रहा भाई बिना रे अम्मा हम? अरे हमार बहिनी, तुहे दादा कुछ धई लिहे रहा। या पतोहिया, अरे हम तो कही था ना, आओ चली, आओ चली खूंटी बहू की, हाँ, वही का कुल कारनामा हुए। हमरे घर के बगले रहा थी, हरदम हमरे बिटिया पतोह सबका बात ढुकारी लाग लाग सुनाई ली और देखे जरी मरत ही। हम्मा लागत बा उहे कुछ कई का खवाइस हमरे बिटिया। होई सकत अम्मा, के जाने दादा सही। वनही तो जब जहाँ देखा तब हमसे टकराती रही। अरे दादा, हे पतोहिया, चली, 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 चली। चल, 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 पतोहिया ही लागे चल। बाप रे बाप, हमार घर बर्बाद कइ दिही भाई। चली गए अब्बा, वनका एक करम नाई छोड़ब हो, देखो। मने बताओ, लड़का आवल कीन लौटि गए, हमरे बिटिया पसंद नाई किहिस। अम्मा, मुड़वा भी नाचा करत है। अरे हमारे बहिनी, अब तो हमार तो जीव डेरात है बच्चा, कि अब जो कहूँ और देखाओ सुनाओ नाव लेब कोनो दूसरे लड़का से, तो यह होई कि तहू भाग जाई ऐसे। चली गए अम्मा, कह दे जौन हमरे नंद के ऊपर वह कराई, तो उनका लौटारा अपने ऊपर ले आए। हाँ, वह करही खाए। आ, चलो चली तो, चल पकड़ छोटवा नुआ चली वनके। आओ अम्मा, आओ। हम्मे तो बाबू बीचे बीचे में ऐसा कह दिया कि मुड़वा नाचत है, नाहीं तो फिन से कहूँ प्लान बनावे लगिहैं, कौनो और लड़का बोला बोला देखावे लगिहैं। अब बस कम से कम जनिहैं कि फिन ना करे धैले, डेराए तो कम से कम घरा भर। ओ खोटी बहू, अब तोहार जू सलहंत भई गए, तोहरे जान मा जान आई गए, निचिंत भई तू, हमरे बिटिया के बियाह उठा खो। अरे या मोरी मैया, ई का दादा संभाक झूठ भाखति हौ। हम तोहरे बिटिया का करे बियाह उठावे जाई दादा, हम क्या हुई? यहर वहर फोन लैला तोहार बिटिया डुडुआती हौ, अका नाई निहारी पावती हौ, आहा हम्मे बोले। हे खूंटी बहू, अबहिन तकुल जौन बोलू तौन बोलू, तू हमरे नंदी के ऊपर लांछन लगावती हौ, हो? मने कौन बेजा कही थे, जौन निहारे के, जौन रखावे के, तौन नाई निहार रखावे पावती हौ। चली आहो सास पतोह हमसे वरहना दिया भाई। का तोहरे बिटिया के हम बियाह उठाएन हो? मने तू कई का खवाई दिहे हो, कुछ हमरे बिटिया के ऊपर छुई छिड़क दिहे हो। और आहो बगलन से बात करे, तू पटीदार हो हमार, तोहरे करतूत हुए। तब और का दादा, एक चरन दुई दलियो नाई, सग्गा पटीदार, वहीं घर ही घर सटाई के न्यू उठा घर तोहरो बना हमारो, तू ही कुछ कराई दे हमरे घर मा। अहिरे मोरी मैया, धरती फाटे समाए जाई हम। केहू बहिन बिटिया के दादा बनावे ना तो बिगाड़े, हमरे आगे धिया हई। हाँ, तो ऐसा तोहरे आगे उतरी। बताओ, मने हमरे बिटिया के लड़का देखा आए, वहीं हमार बिटिया जुरते अब आए लाग, एक चटकना लड़को के मरबो केस। अब भाग जा, भागल बनाए ही बे। कहूँ अपन हेरे खोजे वही यार, तो नाई नीक लागत होई दूसर का प्यार। बर्दाश्त कैली था तना सुन के, जाओ कहूँ देखाओ सुनाओ अपने बिटिया के। तब हमसे आयो निपटियो। पहले देखाओ सुनाई लो ओझा सोख, काव पकड़े हा काव नाई। हम ज्यादा मुँहे लागा नाई चाहित बस, बात चाहित साफ खर्रा, तब हमार गलती निकरे, तब झोंटा नचौल करो हमसे। देखे पतोहिया, चोर के गाड़ी में तिनका भागी। हे अम्मा, हम तो बाऊ कही तो पहले कहूँ देखाइन सुनाइन लिए, ओझा सोखा का, तब टोला मोहल्ला कुछ कहा है। सही बात है। अरे पतोहिया, देख के हमरे बिटिया कहा थी, हर हर फोन लेके डुडुआ थी। हे अम्मा, ई तो बतिया है, हमहू देखी थई, बहिनी हर घड़ी फोन वाली है, जब दे रहा है नहीं, लागत जैसे कहूँ बतुआ ली, जब पहुँची था, तो सखी सहेलर कह के काट देनी। चुप रहो रे, तहूँ भौजाई होस बदला पूरा करत है। भौजाई नंद कही तो कब्बो ना भाई ना होई, हाँ। वो देखो, नीको बोल दो तो बेकार हो जाओ। अब इतना जरूरी नहीं रहा कहबो कि अम्मा मने देखी थे केहू बतुआत। चलो यहाँ से तो सुन लिहन ऐसन ऐसन बात कि हमरे पितको बाढ़ी गए। जतो नंदियो के हमरे देखा सुनाई गए, ओझा सोखा कह दीन कि हाँ ये कराई ही कुछ कह कर। तो इनके बुजुर्ग मांगी के बार आग नोचा जाई अम्मा। हाँ, तब और का, तब कत्तई नहीं छोड़े बन, लथियर लथियर मारा जाई। हेलो, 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 अरे कहाँ हौ? घर से चोरी तो चली आई, तनी भर भेटाए तुमसे। अम्मा, अम्मा खूंटी बहू के यहाँ वरहन लेके गई ही कि हमरे बिटिया कुछ तू कराए दिहे हो, तो तनिक भर तो आज हमें दाव मिला है। चला होते मिल ले तुमसे, ढेर रोज भा मिल नाई पान। का कहो? हमसे पहले में तू हाजिर हो, तो देखात तो नाई हो। कौन हुआ रहो? हे, अच्छा रखा, रखा, देख लिहन तुम्हें। हाँ, हाँ, आवत देख लिहन तुम्हें। आओ, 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 आओ। आई गयो। अरे तुहें तो देखते जू जुड़ाई जाल करत है, तू टकलवा हमें देखा रहा, कत्थू लाग नाई रहा भला भाई। अरे काव बताई, जहिया सुनेन कि तुहें देखा ही है और देखा आए रहा साला। अरे हमरे खाना नाई सरकत रहा यार। अच्छा अभी बताओ, अब तो तोहरे घर का मनई लपटियाए गा है एकदम से तहार बियाह करे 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 हाँ, तो हमार तहार कैसे होई यार सदिया, बताओ ई। अरे तू टेंशन ना लियो, अम्मा से कहि के देखब एक दाई, एक दाई तो कहि के देखे ही चाही। आज बहुत दिन बाद तो तनी भर छुए पान, बहुत याद आवत रही। तू टेंशन ना लियो, बियाह हो जाए दियो, हरदम छुए पाइबो। अच्छा ठीक है ना, ठीक है, अब हम तुहें देख लिहन, देखे बिना उ रहन हम, अब हमें चले दियो, नाई तो हमरे भौजी अम्मा अम्मा आए जइहें घरे तो यह कहिहें कहाँ डोली गई। ऐसा ही तो उनके लोग हम्मा कहूँ निकर ही नाई देती, कहा थी तोहरे ऐसा ही लगहर भूत धरत बा कहूँ टहरो कम। ए हाँ, इहो एक नरक भय होई नहीं। तब और का, अब एक दिन का नखड़ा बनाए लब जान लियो कि निकरबो भारू है। अच्छा जाओ ना, जाओ और जल्द से जल्द तू अपने अम्मा से कह के देखो। और का, कह के देखब, नाई मनिहे सुनिहे जनिहे कुछ, तब फिर जौन दिमाग में आई हुआ करा जाई। हाँ तब और का, अच्छा जाओ ना, जाओ नहीं पकड़ो कर जाबू। ठीक है, तब आगे जैसन होई फोन फान करब तोहरे लगे। अरे जैसन होई का रोज करो। ठीक है, ठीक है। अब तोहरे घर का मनई मान जा हालिस बियाह हुए। आय, ई तो अम्मा भौजी ओसरवे में ठाड़ ही। बाप रे बाप, लाओ पिछवारे कहीं घर में हली। अब कौनो न कौनो हिम्मत कइके अम्मा से बताई कि जौने हुए हमार बियाह तय वनही से, ये ऐसे ऐसे चोरी लुका ना आए, ठीक है। या अम्मा, बाऊ बहिनी के लगहर वगहर भूत प्रेत कुछ नाई धरे है। आय, ई त काव कहते पतोहिया, तब वही दिना काव रहा? आ दादा गयन ओझा लगे, झारिन झूरिन कहिन कि कुछु ना भा है। मने वो जुरते कह दिए कि ऐसन कौनो बात ना है कि कुछ उनके धरे वरे है। ना, ऐसन होए ना सकत है। मने हमार बिटिया वहीं जुरते भुआए लाग। जैसे भय तैसे भुतवा सिरे आइ गए। आय अम्मा, ओझा सोखा जुरते जैसे भय रखिया रुखिया लइके सब पनिया उनिया कुल करिन, जैसे माने जौन को टिटिमवा करत, हाँ, तैसे जुरतिन न कहे कि वैसे कमजोरी समजोरी चाहे दाब दिहे होए, मन का भरम से बिटियावा डेरावरा कैसे बोले होए, बाकी तो ई कुल नाई है। अरे अच्छा दादा, अब तो बिटियावा मिले तो पूछी ओसे। हाँ अम्मा पूछो, पूछे काहे ना। देखी कहाँ बा, जाई पूछी। हाँ अम्मा देखो, तुमसे भेटा तो तू पूछो, हमसे भेटा तो हम। अच्छा नादा पानी कइ दियो, चौवा चांगर भिड़ाई दियो, हम देखी कहाँ बा बिटियावा, पूछी ओसे। हाँ दादा, जौन न करा डारा तौन आजकल के बिटिये। झूठो लगा भूत पिचास धरे रहा। Hello, hello, hello. Hello, hello. काय दाई यार, हेलो हेलो करन, कहाँ रहे हो? उठौते नाई रहे हो। हाँ, कैसो दाव निकाल के आन घर से। का भय? का कहत हो? अरे, उ टकलवा के नाव फिर ली हो। मूड़े में बार नहीं, पेटे मात नहीं करे रहा। देखे रिस लाग ओका हमरे, मारेन एक चटकना। वही भूतवे के बहाना मारेन चटाक से गलवा लाल होइ गए दहिजरू के। के? अम्मा उम्मा हमार? उनके लोग हम्मा जानत ही कि हाँ भूतवे परेत धरे रहा। झरौहो रहू गई कहूँ। अबहीं भेटानी नाई कि बतावे काव कहिस काव नाई ओझवा सोखवा। अब हाँ, झरावे फुकावे जो हमें कुल पर विश्वासन करी, जब हमरे भूत परेत पकड़ ले नाई रहा तब। वह वाली है। काव कहो? हाँ? अरे, उ टकलवा से हम करब भला। अच्छा छोड़ो, ओकर टकलवा के नाव लेके हमार दिमाग ना खराब करा करो। काव करत रहो अपना बताओ। हाय रे बपई, गजब जुगया आइ गे दादा। अहि रे मोरी मैया, सही कहत रहली। खूंटी बहू कौनो बेजा नाई कहीं, यह हुआ नीक बात छिप जात है, बेकार बात नाई छिपत। खूंटी बहू गजब बुझाए रही कि तहार बिटिया फोन फान लेके हर हर करत ही तो नाई देख पावत ही। हाय रे मोरी मैया रे दादा। हे अइया हे, तनी के हर मुँह करो तो अइया। हाय रे बपैया, अब का होई हो? अरे हमरे अम्मा पीछे से बोली, अरे काटो, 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 काटो। का भय रे अम्मा, यहाँ कहाँ था? अब भैया सवालवा हम तोसे पूछी कि यहाँ कहाँ तू? माई नहीं कह, बतुआती हो कौनो और लवंडा से बियाह करत रहन कहूँ और ताई। तब भूतिया परेतक नाटक कइ का बेचारे का चटकना मार दिही, एतना सुतारे बियाह हाथे से निकरि गे माई। नीक कहत रही खुटिया बहू। कहिस, जैसे गन पतोह के लइके वरहन देवे तैसे कहत ही, हर हर तहार बिटिया फोने लइके डुडुआत ही, अपने बिटिया के नाई रखा पावत ही। अरे दादा, टोला मोहल्ला के मनई जौन पहिले जान जात हो का घर का मनई नाई जनिहैं। अम्मा हो, हम बाऊ जेका चाहित है तेईस हमार बियाह कराए दियो। क्या हुआ? केका त चाहत है? त बताओ, पहिले नाव बताओ। राम पदार्थ का नतिया। अरे मोरी मैया, अरे बपई राम पदार्थ दादा, अरे हमार कान केतना खेत दहिजरक पूत जोति डारे रहा। ओ देखो वसे, वकरे नातिस पटिए। अरे तो का उनके घर, घर सब बम्बई रहले हैं, के रहत है? हमहू आखिर बियाह गौन होइ जाए, वहाँ चली जाब। अरे मने राम पदार्थ हमार खेत हड़पे रहा, और ओकरे घर मा दुश्मनी है पुरान रंजिश, और वहाँ तहार हम बियाह कराइब। बाप रे बाप, समय रहते ही नाते बियाह गौन कइ दे, अढ़ाई ना पढ़ाई, जहाँ जाए तहाँ आधा पढ़ा। भाग, भाग, भाग। नहीं भाग के गए घरे, चलो घरे चल। करब तो अनहीस करब, चाहे जौन होए। अरे मने माई नहीं का पुरान रंजिश, पुरान दुश्मनी करबू वहीं तू कहो, जतऊ कइ लिहू तो हमार लहास निकरी। यही से कहा है टाइम टाइम से बियाह गौन बिटियन के कइ दे, पढ़ावे लिखावे अगर हुन्नरी रहे तो लगे राखे, और ना यह कुल में अगर अकड़ी पकड़ी जाए तो दादा जुरते भाट है वन्ना।